या भौजी, कुल समनवा सहेज द पतरकी के, अब्बे चलत हई सब लदाई देबे मिलके। बहिनी मोटकी। का भय अम्मा? अरे बहिनी, पतरकी के बिदैया होए जात बा, करेजवा खुरचत है। अरे हमार अम्मा, उहे कुल तो दुखा हमरो होत बा अम्मा, तोहार कुल बिटिवे धीरे धीरे ओराई जाती हैं। अरे हमार बच्चा मोटका, काउ करी हम? पता नाहीं दहिजरा क पुतवा दमादवा बिटिवा का हमरे मोहाए कि नाही। ये हमार पतरकी आज विदा होई जाती बाटे न। ये हमारे अम्मा, ऐसे आपन करेजवा अबहीं से छोट कइ लेबू तो कैसे कमवा चले? चलो विदा कइ देव अम्मा, ई तो संसार के रीत रिवाज बा। बिटियन का तो एक दिन नैहर छोड़ के ससुरे जाइन के परत है महतारी, काउ कीने जाए। अब न रोवा अम्मा, हमरो करेजवा खुरचत बाटे। अरे हमार मोटका बहिनी, तुमका तो नीक मिला रहा है। हमरे पतरकी का बड़ा झगड़ालू, बड़ा झंझटिया, बड़ा खुरपंची दुल्हवा मिला बा। ए बच्चा काउ करी, ऐसन न हुए दमादवा बिटिवा का मारे पीटे बहिनी। ना रो रे अम्मा, ना रो, आपन पतरकी का बनाए ना, जस पशु तस बन्हना। अब्बे ओका हम सिखाई देबै, ससुरे में गोड़वा धरते बहिनी, टाँय टाँय तू बोलै लाग्यो। पहिले जो ना बोलबू तो कुल मिल तूका बोलै ना देइहैं, पहिले न दबियो ए मोरी बहिनी। ए हमार रनिया, ओका कुल सिखाई दियो। चले अम्मा चल, रो ना, ओके दिन भर बही से धैले अम्मा, अब पतरकी के लियाइ लाए 4-6 रोज अम्मा, चौथी तक। अरे हमार पतरकी, ये हमार रनिया, तू कैसे चली जाबू रे दादा? चले अम्मा चल, धीरे धीरे गोड़वा बढ़ाओ। ये बहिनी पतरका, तोहरे वही बक्सा मा बहिनी दुई पाकिट नमकीन, अब बहिनी दुई पाकिट बिस्कुट, अब बहिनी 1 किलो बहिनी मिठाई धई दिहे हई। बहिनी भिन्नहीं उठ के अब बरस मंजन बहिनी कई लिहू आपन, अब बहिनी आपन खाए पी लिहू। और ओकरे बाद बहिनी आपन सुरती उरती जौन मन कहे खाए लिहू बहिनी, बीड़ी पी लिहू बहिनी, और दारू पी लिहू बहिनी। और बहिनी केसे हुआँ मांगबू, यही नाते तहार कुल हम व्यवस्था कई दिहे हई बच्चा। हमार पतरका, जब तक बहिनी रही नैहरवा मा, रोज फोनवा लगावे, "बड़की दीदी काव करत हऊ, बड़की दीदी काव करत हऊ?" बहिनी रोज दुई झोंक हम दूनो जनी बतलात रहेन आपन दुख सुख। अरे दादा रे, अब तो बेचारी ससुरे में चली जाती बा, का जनी बुढ़िया सुढ़िया बतलाए बतलाए दे कि नाय। अरे हमार पतरका, तू कैसे जाती हू बहिनी, घरा सून कई कई तू चली जाती हू हमार पुतऊ। ये हमार बहिनी मोटका, अरे ओका कुछ बहिनी सिखाए पढ़ाए दा, अभी कुछ जानत नाई मोरी बहिनी। अरे अम्मा, कैसे सिखाई पढ़ाई? अरे बगलिए दुल्हवा ठाढ़ बा, उ कुल सुनी ले अम्मा। बहिनी तू सिखाए पढ़ाए दा, ठाढ़ है तो ठाढ़ रहे, सुने का करी। ये बहिनी पतरका, का कहत हऊ बड़की दीदी? अरे बहिनी, सुबेरा मा बहिनी 3-4 बजे भोरवे मा बहिनी पछिलहरवा मा उठी जाऊ, कौआ बोले से पहिले बच्चा। अब बहिनी जाए के सुबहिते नहाई लिहू साबुन सोडा लगाई के। अब बहिनी ओकरे बाद बहिनी अपने मंगिया में पूरा सेनुर भइलू बहिनी, जौन पियरका आवत है पूरा बहिनी नीचे हर से पूरा बाहर तक पूरा मांग फाड़ के भरू बहिनी बिचवे मा। बहिनी ओकरे बाद जाए के अपने सास ननद जेठान जे केहू हइहें सबके गोड़ धइ लिहू बच्चा। बहिनी घर मा जे कोई बड़ा होए तुहसे सबके बहिनी गोड़ पकड़ लिहू बच्चा। करे हमार दीदी, जे सबके गोड़वा पकड़ लेबे तब सब कैसे चलिहैं फिरिहैं? अरे बहिनी, ऊ मेरा नाय पकड़े कहत हई। अरे बहिनी, सोझे समझाए दा कि सबके गोड़वा धइ लिहू। अब बहिनी पाँव पकड़े का नाय बहिनी हो, गोड़वा धर, जब मनई गोड़वा धरत है ओका कही जात है पाँव पकड़े का। बहिनी तू पढ़ी लिखी हो, तोहरे समझिया में नाय आवत ई कुल भसवा। अच्छा ललका दीदी, हम जानी गएन कुल। केतना समझाई डारा जात बा, अब जाए द हमरे सबका। देख रे दीदी कैसे बोलत बाटे, यही के मारा कहत रहनी हमका पसंद नाय बाटे। ऐसे टाए टाए बहिन से बोलत है रे दीदिया। नसीबिया हमार फूट गए दीदी, बहुत झगड़ालू मिली गए मनसेधुआ। कुछु अगड़ालू झगड़ालू हम नाय है। चलू देखो हमरे खिया केतना तुमका मान सम्मान प्रेम देइत है हम। उ तो फोने में ऐसे तू तू मैं मैं होई जात रही, लड़त रहेन है। नाई रे दीदी, एक बतिया केहू ना माना, ई तो केवल देखावे की ताई सोझवा बना बाटे मोरी दीदी। कुछु अनावटी बनावटी हम नाय बना है, जवन है जैसे है ओरिजिनल ठाड़ है तोहरे तो सब दुआरे। जा मोटका जिज्जी, तोहरे सोन भेटिया। अरे हमार पतरकी, अरे हमार बहिनी, ससुरे मा ननदी से सासू से नाही तुरुर तुरुर किहू मोरी बहिनी। नाय कुल रे दुलरवा निकरिया ए मोरी बहिनी। नैहरे का बरुआरी ससुरा मा नाही चले मोरी बच्चा। ए अम्मा, जा तू तंची में भेंट के शुभ कइले। ललकी, जे तोहन न भेंट ले दूनो मिली, नाय तो कहबे अपने बहिनिया से हमका नाय भेंटवाई। अरे हमार मोटका जीजी। अरे हमें काहे भेंटया है रे? अरे पतरकी बिदा होत बा, ओका भेंटे के चाही कि हमें? ये अम्मा, जल्दी से भेंट भैया ने दोनों भेंटे के बाटे। अरे हमार बच्चा, अरे हमार पुतऊ, कैसे तू बहिनी जाती नी बाटू? अरे हमार जवाहरातवा, अरे हमार हिरवा, अरे हमार सोनवा चनिया, अरे हमार सुगना सुगनी, कैसे बहिनी तुहका विदा करी हम, अपने करेजवा प पथरा कैसे धरी? एक बून पनिया केसे मांगब, अब केउ पनिया नाही दे हमका। अरे भाई, अब हमार मूड़ बहुत कस के फाटे लाग। ई कवन भेटाई तोहरा सब भेटत है, खतम नाई होत बाटे। बचपन से पाल पोस के इतनी बड़ी किहू, और जितना नाव धरे रहत गया, कुल नाव लई डारत है तोहरे सब, तबो ना रोवाई ओरात बा तोहरे सब के। ये मोटका बहिनी, दमदा बहिनी बहुत झटवर मिली गए। अब का होए हमरे बच्चा के? देखत हऊ बहिनी के सरिसिहा परत बाटे। बहिनी हो पतरका, तू दुखी हऊ का मोरी बच्चा? अरे तो जब विदा होत है तो का हंसब दांत चियारी के? ए मोरी बहिनी, जब रात की बहिनी सब काम बूत कई के बहिनी सोए जाऊ अपने कोठरी मा, तब भैया के बहिनी हाथ गोड़ तेल लगाए के बहिनी तंची मीज खून दियो। ई बतावा दीदी, जो हम थकी रहब तो हमार के दबाए हथवा गोड़वा? बहिनी हो, तू उनके दबाऊ। अब बहिनी हो, तहार हाथ गोड़ बहिनी मीज खून देइहैं, तू उनके मीज खून दू, दोनों जने आपन, तू उनके दुख सुख जाने हुए, तहार दुख सुख जनिहैं बच्चा। बहिनी शादी बियाह के जोड़ा का इहे बहिनी, इहे बहिनी मतलब होत है, तब बहिनी कही जात है हैप्पी कपल। अरे केतना अंतर मंत्र समझावत जाबो सब, अब हम जाबे कि यहीं खड़े रहबे पूरी रात? जाओ बहिनी, जाओ बहिनी पतरका, अब तहार भगवान है मालिक है। बहुतै टेढ़ टपार झटुअर मरदा मिली गए तुहका बहिनी। अब रहाई दे रे दखिनाही रोए का, देखत है केतना गुस्सहिन मर्द पाए बा पतरकी। अब जे चला जाए बहिनी अकेले तन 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 गुस्सा के मारा बड़ा रिसिहा परत बाटे उ। हाँ रे ललका बहिनी चला। जा भौजी तू भेंट ला पतरकी का। अब बहिनी हम सबसे पहिले भेंटे रहन, घर ही से हम भेंटत हई बहिनी, पहिले हमहिन सुबह केहन है। अच्छा चलो ठीक बा, अब सब भेंट भांट होत होत गऊ कि अबहीं और केउ बाकी बा भेंटे खातिर?